ए, मनई का बिन बटोर ले ऊपर। तो हमार बात है, ये जान लेते हमारे। का बा लौंडे, बताओ। भले नहीं चाहता है। अरे सारे, बताओ कि का बा? टड़मड़ा बाजा बाजे लागे तो कच्छा पहिन के नाचा। आओ, सही आई। अरे हम इनका कहे जानता का काका? हाँ। हम कहा अगर टड़मड़ावा बाजा बाजा ही लागे, अच्छा। तो नागिन डांस नाचा, लेकिन चड्ढा पहिन के नाचे के ना कह रहे। नागिन डांस करबू, नागिन डांस करबू। ए मोटका, ए। का बाटे यार भैया, जाए तो मूड बहुत तेज खराब है हमार। बैठबा पहले। यार बैठा है तो लेता है यार, हमरे बाबू के ऊपर बहुत तेज गुस्सा लाग गया, ये जान ला भाई। का भा के था बिना? का भा का, तू बताओ तो यार, हमार बियाह रह गया है 4 दिन। हाँ। वो हमका सब उल्टा सीधा बताए हैं। ये तो शुक्र मनावा जौन अनुपमा और सूरजवा है, हाँ। मिल गए ने, वो सब हमका सही सही बता देन। नहीं जान ले, हमार मेहरारू आवे से पहले भाग जा। अच्छा। और का यार? का का बताएन? अब ये जान ले। हाँ। अब हमरे बाबू हमका बताए रहने कि जौन आटे तेलवाई जब जौन सड़ुआइन तोरे लगाए उगाए सब चीज ने, तो ओकर धोती पकड़ ले आराम से। अब यार तू बतावा, उन्हन बताएन कि जौन है ना, जब सड़ुआइन तोरे लगाए उगाए दे, जाए ओकर झट से गले लगाए ले। हाँ। इतनी का लगावे कहीं कहे नहीं तोरे बाबू? अरे बे, जौन लगावती ना यार, देखा बार ओर बान्हा थी, लिपस्टिक उपिस्टिक, पाउडर वाउडर ना लगावती बे। ओहो। हाँ यार। सही, तब तो फिर मजा लेबे फिर बराबर। हाँ, और का, फिर वो हमरे ई सब लगा दिए, हम दौड़ के गले लगा ले। और का, छोड़ा जिन जान ले, गले लगावे जिन जान ले, हाँ? ना छोड़ब राजू, बतावा बाप होई हमका सब उल्टा सीधा बता देन, वो खुदे ना चाहता हमार घर बसे यार। और का, बिल्कुल छोड़ा जिन, जे अगर और एक कौन सड़ुआइन रही ना, उनका तो और कस के पकड़्या। सही कहा था तू। हाँ। हाँ। जाए बिया भरा, जाए न भरा है। सही कहा था, भले तू सब यार हमका अच्छा अच्छा बता देता, अब तू बतावा यार, वो सब उल्टा सीधा बता देन। और ही बताओ, जब कहन कि जौन आटे ना, वो सड़ुआइन बीरा मारे ना दुआरे के चारे, तो तू कुछ जिन कहा, उन्हन बताए यार, जूता फेंक फेंक मारे यार। और का यार, उतार उतार मारा, बल्कि दुई जोड़ी अलग से लइ आया। ले, बतावा, एका मतलब उन्होंने सारे झूठ बोले, उन्होंने एक जोड़ी कह रहे, अब तू दू ठे बतावा था। हाँ, यार, मान ला एक ही मार देहा, मान ला हेराई गया तो का करबे? का पहिने रहबे फिर बतावा? सही कहा था, बाबू से कह दे तीन जोड़ी जूता खरीदिए हाँ, हमका। तीन जोड़ी खरीदे, अब अगर ना एक ही और के एक्स्ट्रा मिल जाए तो वो ले ले, नहीं तो कई जनी के मरबे तू एक के जोड़ी ले रहा बताओ। सही कहा था, अभी ये तू बतावा बाप हो कि यार सब उल्टा सीधा बताया, रुका तो उनका जाते बताई। रुक जा। का बा? सुन, और सुना पहले। का हो? जूता तो मारबे करे। हाँ। और लेहे रहा का बात ही ना, रसगुल्ला। रसगुल्ला? अबे बे, उ तो वहीं खाए के मिले। अरे यार, बिरवा मारे बिना रसियो रे चपक लागे और सही रहे। सही कहा था, मारब लग लग के मुँह सबके भरता हो जाए। हाँ। हाँ, ठीक है बे, सब उल्टा सीधा बता देन। तू बतावा बाप हो कि यार इस तरह करता। अब तू बतावा उनका हम कितना मयाई, ऐसी बढ़िया हम अपने मेहरारू के मयाब, उ रहे कम से कम जाए तो ना। हाँ, बिल्कुल सही यार। और का, अब रुकत बाप का अपने बताए का आवत है तब। ठीक है, बताए क्या हुआ? केस मोटकउआ देखात ना आए का? हमका देखाता बे, तोका ना देखाता। हमार खोपड़ी खराब रहे ना, तो खोपड़ी ना खराब करा, बता देते तोका। केस हलबुलाई जाता है मुन। का करी बे, सब हमार मूड खराब कर दिया। जाते अपने बाप से मिले पहले। तू बतावा, 4 दिन हमार बियाह रह गया है, अंट संट सब बता दे हमका। काहे कान, एकदम आसान तरीका तोका हम बतावत ही। का बे, बताओ जल्दी। जानता है? हाँ। तोरे बाप का का कहे यहाँ? काव काव कहे, सब उल्टा सीधा बताए, उनका नाम ले ला। रुका, हम बाप से मिलके आवत है। पहले हियाँ आवा। का बात है? सदियम का काव लेता है? का काव लेता ही? हाँ। कुछ ना बे, हमको बता रहे बाबू मेरे, जब खिचड़ी खाए बैठबे ना, हाँ। तो गिलास मिले चार ठे, चार ठे टाठी मिले, चम्मच, खोरिया मिले, ये सब मिले और का मिले? और गड़िया फ्रिजिया का होइए? गाड़ी मिले से? गाड़ी मिले, फ्रिज मिले, बेड मिले, कूलर मिले, एसी मिले। कबे पर ई सब ना बताए रहे, हम कई सब ना जानत रहे कुछ मिले बे। तो हमका जना तोहरे बाप पैसा ले लेहन का? पैसा ना ले हो, अगर ले होते ना हमका बताउते न, तू रह जाए। तोहर बाप चलाक है, तोका चूतिया बनाए दे। रुकत, मिल के आवत है बाप जा से। हिया, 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 हिया। का बात है? कौन गड़िया लेबे ना? कवन गाड़ी बे बताओ तो, हमका साइकिल देख कहे, गाड़ी ना कहे। टीवीएस स्पोर्ट लेहे गाड़ी। रुका तो बाप हमरे साइकिल मांगे, रुका तो हम बताए क्या होता है, गाड़ी लेबे हम, हाँ, साइकिल ना लेबे। जा, जा, एना चार चीज ध्यान दे, फ्रिज, कूलर, एसी जरूर मिले। चला ठीक है, हम सब उल्टा सीधा कह दे। हाँ, जा। हाँ, छेड़े से जीव बियार रहा था। घरे वाले कहे पियरा उचार ले जाया। हट! ए, जहाँ चल, यहाँ वहीं चरल है भाई। हाँ, हम चल। छेड़ी से जो ना जू भी आ जात है। मारा पैर और रहिया छीर दे, सबको चला गया। हाँ। ए, मनई का दिन बटोर ले ऊपर। तो हमारे बात है, ये जान लेते हमारे। का बा लौंडे बताओ? भले नहीं चाहता है। अरे सारे बताओ बे का बा? का भा का? तू बताओ तो चार दिन बियाह रह गया, ये नौटंकी करबे अब? अरे तो हम का करी बताओ बे? का करी बताओ बे जो नाते? तू बाप है, बाप नहीं है, तू कसाई है, ये जान ले। अब हम कसाई रे? कसाई है रे, हमार भला ना चाहता, तू बताओ ना चाहता, हमार मेहरारू आवे घरे रहे। सब हमहिन तो करे, सब हमरे कीन तो आटे जोन होता है आज बियाह। हाँ, तो तू ही लिपतो तो है, तोहरे कीन आटे तो। आखिर हम का लिपत ही? लिपत ही। अच्छा ही बताओ, तोका का जरूरत रही, अंट संट हमका बतावे, सब सही सही बताउते जोन आटे, का हम कुछ खराब कर दी, का हुआ? करे, का गड़बड़ बताए ही? तोका ही बताए रहे, दू चक्का गाड़ी मिले, फ्रिज मिले, कूलर मिले, ट्यूब मिले, उ टीवी मिले। एका सब बताए रहे, ई अच्छा ही अच्छी मेहरारू मिले। एक बात बताई, बाप है, बाप की खार रहा, बता देते, तू आया जिन मूड़ो खराब किया, ऊपर से गरमाता हुआ। तू ही बतावा। हाँ। तू हमका काव कहे रहा है? काव कहे रहे बतउबे तुहिन? काव कहे बतउबे तुहिन? सब उल्टा सीधा बताए दे रहा। ये कहे रहा कि जोन आटे खिचड़ी खाए बैठा, हाँ। मस्त रिसियाई गया, आइक मनाउब। एक दाम खाए लू बतावत यहाँ कि खौहार रहू। कहाँ खाए, अबे बरतिये ना गए, अबे चार दिन है। ये आदत तो ना नीक लागत। ना, बढ़िया इनका जुआर बताए सब कुछ। सब कुछ बताए। हमरे ऊपर आके चुरत यहाँ है। चुरत यहाँ, तोहसे नीक होना ना, अनुपमवा और सूरजवा, कम कम हमका ढंग से तो बताए ने कि एस ना एस करे जोन आटे। तो आके चुरत यहाँ हमका मारत यहाँ है। इनका ये दिमाग पागल हो गया है। पागल ना, ये जान ले, अगर बाप ना होता ना, अबे तक तोका हम गटाई दबा दे, चला गया होता। साले हमरी कस बाप ना पाउबे, कटाओ तू। हाँ, ये जान। मार पीट के बहा दे सारे, अपने मन करबे तू। अरे का बा काका जोन चिल्लाता है का? बता, बता। आज बात ये सब। अरे काका हमका क्या चिल्लाता है यार, हम तो पूछत ही का भवा, तू हमका चिल्लाता है। तो पूछत गया था कि पोछा ले लेना उछा। पूछत ही का? बक, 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 मुँह नस करे यहाँ। का कटही अपनो चिल्लात तो हा। ये जान लेबे, सब उल्टा सीधा सब बता दे नहीं। का बा उल्टा सीधा बोल दीन है, जोन तू इनको गरमान है? गरमान का यार भी बताओ, अब बियाह रह गया है चार दिन, अब जो ना सब उल्टा सीधा बता दे हैं। ए बाप खुदे ना चाहता हम मेहरारू आवे घरे रहे, खुद चाहता छोड़ के चली जाए ना। अरे का का तू अनेर बन जा जाओ ने। अरे का बा बताउबे ढंग से तब यार समझ में आए कि वैसे पकपकाता है। अब तू सुना यार भाई, जानता है, ए कह रहे हैं, जब तोरे बुआ नहवावे लगी है, शांति से बैठ जाए, आराम से नहाए ले। आए, ए हम बैठ के नहा लेने। और अनुपमा और सूरजवा का बता रहे हैं, जानता है, बढ़िया जब तोरे बुआ नहवा दे, एक दाँय जाके माटी में लोट ले। आए, और तो और, ए कह रहे हैं कि जोन आटे जब तैयार हो जाए, आराम से बैठा रहे जहाँ पे। ई ना बता रहे हैं कि कच्छा पहन के जाके टड़मड़ावक लब बाजब नाचा। पागल है। अच्छा गुरुजी, ये बतावा, ये बतावा तू, इनका नीक दिमाग देव कि बेकार? ई बतावा, हमका मार के इनका समझाउबे यार? अरे यार गुरुजी, संस्कार है यार, मारे थोड़ी क्यों? और तो और सुनबे, ए कह रहन जो ना हुआ सड़ुआइन जब तेलवाई पे आए ना, ओके आराम से पकड़े धोती। अभी ना बता रहन गले लगाए लिया जाए, उन्होंने हमका बता देन कि गले लगाए लिया जाए। अब देखा कितना पगलई बा एकरे अंदर। अरे का मोटा दिमाग सही है, सही बा एकदम है। इनका केहू भर देहे बाटे। बारे यार बताओ तो अनुपमा सूरज, वो तो पागल बनउबे करिए तोका यार, उल्टा सीधा बतउबे करिए। पागल ना बनवाता, उन्हन का बियाह बा, उन्हन के साथे जैसे बा वैसे तो बताइए हमका। ई बतावा, घरे वाले अच्छा बताइए कि बाहर वाले अच्छा बताइए? वो तो सोचबे करिए कि उल्टा सीधा तो होए। ना है, हमका इनके ऊपर विश्वास ना है, ना उन्हन के ऊपर विश्वास है। अच्छा। हाँ, तो ले ले जाओ, नहीं किया रहा। रहा ना, तू जानते है, तू चाहते है कि एके कुछ ना हो। हाँ, तो ई जमीनिया लिख दे दूसरे के नाम ना, आलू छोड़ ले। आलू नहीं, पहले जोन आटे, चला हम पुछाए दी उन्हन से तोका। हाँ, चल पुछा तो हमका। चला। ना, हम कतो ना जा, जा, जा तो तू और दुन्नो जने पागल। हाँ, बस बताई। हम ना जा। का हो? ये आवा। ये बताओ, लौंडे खबर का, का पढ़ाया तू दू जने? हाँ? अरे, तो हमारे घर बोलिए, क्या भाई, यार, लौंडा बताओ। एका दिमाग खराब है, का हियाँ ठेला चलावत है? पहले बाहर निकला। आज गए। का हो, मन बाहर निकली? तब के निकले, तउआ ता हमारा घर तउआ ना सीधा रहन दे रही हम। का हम करे है, जौन रहन दे आए हम एक। तू दू जने का सिखाया है का? का हम सिखाए, ये तो कहे बढ़िया बारात जाया, एकदम इत्मीनान से रहे, वहाँ दिक्कत ना करे कौनो। नहीं काका, ई सब कुछ ना बता रहन बाबू, जानता है का बता रहन है? ये कहे रहन जौन आटे जब टड़मड़ा बाजा बाजे लागे तो कच्छा पहिन के नाचा। बक। आओ सही आई। अरे हम इनका कहे जानता का काका? हाँ। हम कहे अगर टड़मड़ावा बाजा बाजा ही लागे। अच्छा। तो नागिन डांस नाचा, लेकिन चड्ढा पहिन के नाचे के ना कहे रहे। नागिन डांस करबू, नागिन डांस करबू। ऐ सरवा हमका मारत है, ढकदा मार खेते में। हम तो कहते कल ये कोनो कुआं सुआं ठेल दे। अरे भैया, कुआं ना, ना रही, ना तैसे उबिया जाई हम। अरे तो यार, नलका के बोरिंग है, पाइप, ओहे में लग जा, डाल दिया। ओमा जाबे न करे। जानता बाबू, और का बता रहे हैं? हाँ। ऐसे कह रहे हैं, अपने बुआ से काजर लगवाए ना, तो यहाँ तक का लगवाए ले, खूब मस्त, एकदम हीरो लग गया। ये बताओ काका। हाँ। जब मुँह तेलवैया होए, अच्छा। तो हुआँ हियाँ तक काजर ना लगौती, हियाँ मोछू बना देती, बनावती कि ना? हाँ, मान लो बनवत ही। हाँ, तो ये का है? तो जौन ये कही है, तौन करबे तू। हाँ, जो ना, अब तब फिर का करे, उल्टा सीधा तू खुदे बता रहे हैं, नहीं सही बता रहे हैं। और जौन आटे कह रहे हैं ना, दुआरे चार जब सब बीरा मारिए ना, तो जूता फेंक फेंक मारे, हाँ। अब हट गिरा के मारा, बता देता है, का झूठ ना पूरे लावा, बता देता है मोटका। आ तोहरो सब कमी बाटे हमार। अरे जत्ता पीढ़ी चला है गरमा हिया। हम कहते भाई, जब साथे रहोगे, नीक सहूर सिखो करा। अरे तो कहाँ बेकार सिखवत ही हम? तो का सरवा सही सही झूठ थोड़ी जो कहता है। हाँ तो पागल है, जानते हैं, हाफ माइंड का बोल जाए, कोनो पता ना, ना काका, ले आ जा बढ़िया, 4 दिन हम बिया एकदम तैयारी कराओ, बस ले आ जा। बाबू, इनका चलो, सबका, करा बिया। इनका सबका नेवता ना जाना है, बारात में जाके उल्टा सीधा कह देंगे। सारे हमरे पास के है नेवताहरू? बताओ तो अब। एक भेज द्या काका, जानता है, जाए दुल्हनिया अकेले जाब हम? तू का, हम तू चले हो बस, दुल्हन आप लिया चला, ये सब जाएंगे हुआँ उल्टा सीधा कह देंगे, दुल्हन ना आइस्ता। दुल्हन ना आइस्ता। निकल पहले हमरे घरे से। दिमाग हम जानते उही की तरह उठिया उठा के मारता हम कौनो के घरो। अरे नहीं काका, विश्वास नहीं है, जनता से आदमी दूर रहे। हम तो कब बराती का पहले भेजा, बाद में अपनो जाए। ठीक है? हम बाद में चला जाए। हाँ, ठीक। और भैया जानता है, हाँ। हम सोचे रहे कि इतना मोर दिमाग होए के, अरे बहुत लागत है इतना मोर दिमाग बा। दिमाग कमी है करे पास। तो हाँ, दिमाग ठीक करवा दे गिरमिट मशीन से। काका? हाँ। जानता है? हाँ। कोई ना, दुल्हन हम आपे लाए लेब अकेले। अकेले? अकेले लाए लेब, हम जौन आटे तोका सबका ना लिया जाए। तो हाँ, के उचारी धनिया, धनिया के पेड़ ना उचरे। अरे यार काका, हमारा दुआरे बरबराओ ना यार। भैया शांत है, नहीं समझावत आई हम। हाँ, तो ले आ गया अपने दुआरे समझाओ, मूड है खराब। अरे तो मूड खराब है, हमारा मन कर लिया। हाँ, तू हो कैसे? तू जिन आया हमरे किया नेवता का, बता देता ही, चला बाबू। क्या? हाँ, फिर ठेला जाता है।